आज आवे दियो बनवारी का, अब्बे खटिया खड़ी बिस्तारा गोल करित है। आज हम यहाँ ना रहब, आज हम जाब अपने भैया के ताईं। झूठ बोले कौआ काटे, काले कौए से डरियो, मैं मइके चली जाऊंगी, तुम देखते रहियो, मैं मइके चली जाऊंगी, तुम देखते रहियो। ए मोटकी, के का ते सुनावत हिस रे? जाए घूमे के चली नाहीं जातिस, हम तो यहाँ रुके हैं का? छता पर ही मैं मइके चली जाऊंगी, मैं मइके चली जाऊंगी करत हिउ। हाँ, तो हम तोहे कहे हन का हमें रोके चला आओ, हम जाइत है। बस ऐसे गाना गावत रहन, मना कइ दिस रहा। कुछ हमरे घर चोराइ तो नाहीं लइके जातिउ? कवन तोहरे घरे मा जाई जात है जो हम चोराइ के लेके जाब बनवारी? का धरे हो तू? एक बोरिया दाना नाहीं धरे हो कि लार ले जाई। औकात मा अपने बोला करो, औकात से बहरे ना बोला करो, हमें नीक नाहीं लागत। अच्छा तो आजे जातिउ कि काल जाबू, के ही लागे जातिउ? जात हो तो हाली जाओ, नाहीं अब अंधियार होइ जाई। हम ई नाहीं जान पाइत है काहे तू हमें इतना भगावे में लागे हो। जाबे करब जब हमार मन कही तब। जब हमरे मन कहत है तुम्हें छोड़ के जाए का, रिसियाए के हम जाइत है, तो हमार जब मन कही जब हम जाब, तू काहे हमें भेजे में लागे हो? अब हम चली जाब। तुसे ओसे कौन मतलब कि हम अंधियार होइ जाई कि अंजोर होइ जाई कि हमें सुग्गा काटी कि चिरई काटी, वैसे तुसे कोनो मतलब है? आपन काम करो। लाओ, तब तक पुरबहिया का फोन कइके कहि दी कि मोटका रिसियाइ के जात ही, जैसे ही निकली तैसे हम पुरुब टोला आइत है। हेलो पुरबहा, मोटका हमरे जात ही, अब जैसे चली जइहैं तैसे हम पुरुब टोला आइत है पुरबहा। अब हमरे तोहरे बीच में कौनो रोड़ा नाहीं है, मोटका जात ही रिसियाइ के। अब देखो, आवे दो, अइबे ना करे, जो साल भर बाद आवे, 2 साल भर बाद आई, तो हम तुसे ब्याह कर लेब पुरबहा। ये हमार पक्का वादा है तुसे पुरबहा। काव के हो है बनवारी, कैसे बतुआत हो तो तनी? कैसे तू कहा तो मोटका नाहीं हन तो तुसे ब्याह कइ लेब? हमें जात दिया ना बा, तू ब्याह करे सोचे ना गयो। अब हम ना जाब नइहरे, अब हम ना जाब। मोटका, हम कहूँ भी फोने बात करी, तुहें बीच में बोलब जरूरी रहत है? जब देखो जब भाई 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 भैंसियन खान पहरे लागत हो। तू कौनो दूसर मेहरारू खातिर हमें तू भैंस गोरायो है? तारे इतनी बड़ी हिम्मत होई गई? अच्छा रुको तो हम तुसे तनी 10 मिनट बाद तनी फोन लगाइत है, तनी मोटका हाय गाय लगाई दी तो। काहे मोटका वत्ते चली गई? आओ तनी कनवा डाइक सुनो ई, आओ हमरे कनवा में हली जाओ मोटका। हमें कौनो शौक ना है तोरे कनवा में हले का, जेका हलाओ खुद का हलाओ, अपने कनवा करू तेल डाल लियो। हम नाहीं हलबे तोरे कनवा में, हमें जौन सुने के रहा तौन हम सुनेन। काव सुनिस रे मोटका, तै काव सुनिस? तहे जाए क है नइहरे तो जाए क है। हम ना जाब तो ना जाब तो ना जाब, तू हमार काव बिगाड़ लेबो? लियो, अब हम आपन धै दिहन झोरा दरवाजा के दी। अब तू हमसे बतुआओ बनवारी, अब तू हमसे बतुआओ। कौने ओरवा से बतिया करत रहो तू, बताओ हमें। जाई ओकर टेंगरिया पकड़ के फाड़ डारी। बहुत मर्द रखनी भे। बताओ, ओकर नउआ बताओ, पुरबहिया होई। चाहे हम जेसे बतुआई, चाहे जेकरे लगे जाई, तहार काव जात है, तू आपन बैग लियो, झोरा बोरा लियो, जाओ अपने नैहरे। तू हमें ये दिखाई नाहीं दिए चाहिए, जब रिसियाई जात रहू तब का करे रुक गयू? हमार मन, जब मन कही तब रिसियाई जाब, जब मन कही तब रहब। तहार घर ना हुआ, ना तोरे दादा घर हुआ। हाँ? अरे तहार जबान इतना बढ़िया कि तू हमरे बपो के हिम ले आयु, आए? इज्जत लिहाज के कौनो कदर नाहीं है, जा अपने नैहरे जा, हम तोहे भगाइत है, जा। तुहे हम कौनो बदे समझित है का, जौन तू हमें भगइबो हम चली जाब? तुहे हम कौनो बदे नाहीं समझते। जाइयो कि नाहीं, चुपाई मारे बैठा रहो, अब हम ना जाब। आवे दे पुरबही, तू कैसे हमरे बिना घर में राखत है, देख ली तनी हम पुरबा कब्बा हम देखो का करनी बिगाड़ित है।